सबले नागिन इहै बा। हाँ, तो सबले नागिन इहै बा। तो कुछ काम नहीं कर रहा। सबले नागिन इहै बा। हाँ। ये कुल के दुनिया हार गई। No, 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 no. नहीं, तो पकड़ दो। ले, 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 कुकुर के, ले। रंग बदला, ए रंग बदला। हाँ। का भा? बहुत देहिया मा बहुत पिरात है। का बताई, धनवा कटाई में तहार गोड़वा हथवा सब पिरात है। का दिक्कत यहाँ है, गोड़वा पिरात है? पूरी शरीरिया पिरात है, तनी। आ मोर रनिया रे, लदवा दी हमार गोड़वा कैसे? जान ले तहार गोड़ पिरात, जान ले हमार मूड़ पिरात लागत है, जान तकलीफ हमका देख नहीं जात, लेकिन दिक्कत न ले, ये चार दिन है काट पीट ले, सब आराम होइ जे। पूरी शरीरिया पिरात है, तनी मीन दा। दबा दियो। हाँ। पौड़ा, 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 पौड़ा। पौड़ा, पौड़ा। अरे गोड़वा हाथवा में जे का कटैया नहीं दबावे, पाट यहाँ का? अरे हियाँ दबा दी, सब आराम होइ जात, का दी पूरा शरीरिया। हाथ दबावा। इतना तेज ना दबावा। अरे कटावे त भाई हमहिन कटा दी तहार संतिया, लेकिन भाई जे देखे कहाँ कहे सर समाज मेहरारू घरे में बैठा है, यहाँ अपना धान काटत है। ई का हम देखत हई बा, भाई बा। ई देखा हारेन का सकत, धान ना कटा, गोड़ हाथ पहिले में जाई होए लाग। ना ही वो प्लानिंग बनत रहन, तनी कहीं थोड़ा ये मसाज कर दे हाथवा में ना, थोड़ा जल्दी कटबे। इहे होए हो? बहुत दहिया पिरात रहन दीदी, बरे थोड़ा कहे मीज दे। दहिया पिरात है, चलो हुई खेतवा में दहिया उहिया सही होइ जाए, जानती है? धान काटे का, आ धान काट के आओ तो रात में मिजाई लू, ठीक है? भला, आ तू कान खोल के सुन ले, चला आया। हाथ गोड़ बरे, मीजे बरे जौन आटा तोहरे ढंग से हु रहा, धान काटे बरे कहा तो कहबे हमरे ढंगे से हु ना ना। चला। देखा, मेहरारू जाती है, हम ना जाबे, ठीक है, जा काटा तू। मेहरारू जाती है, मेहरारू काट के आए, तू रात में मीजे गोड़ हाथ। चला आवत है। हाँ, चलता ही है, जल्दी आओ। हम जी धानो कटौबे तो। अरे का हो, जा, जा, काट दे, कोनो दिक्कत नहीं, जा। हम ना, हम जी ना कटाए उटाए, तू जा काटा उटा। पगलान यार, ते एकदम से हम कभी काट के आओ, रतिया मीन देता है, जा। मीजबे? और का? ठीक है। जैसे भैया मीजत है, हमहू मीजब, जा। बाबू। हाँ। कहा दई जात ही धान काटे। हाँ। और छोटको जात यहाँ कहे ही हम कहे आऊ काटे, दुआरे मुहारे रहे से देखे रहा भैया का। ठीक है, जा, जा। चला जा गाँव। नहीं, नहीं, जा, हम देखत है। हाँ, रहा उनका सकत कौनो भरोसा नहीं है। नहीं, ठीक है। दोनों जने का। ठीक है, हम दुआरे देखत। मुहारे रही हैं। देखा, डगर डगर चक्का करता है, सारे गदेले से जीव भी आई गया है। दो ठिका बियाना हो यहाँ घरे में, हमरे भाइयों के मारे यहाँ सारे चक्का डगर डगर कर रहा है। कदहूँ लग जाए, कदहूँ गिरा पिरा दे, का भा? बिगड़ गया है का? अरे बिगड़ का गया, साइकिलिया भी तोहका का बा, तू काहे बिगड़ गया, हम कही तो। हे बाबू, बहुत घाम लागत है, आज ना भियान जा काट दे, आज ना जाबे। एकदम नकिया हमार कटवा दे, यहाँ का काट दे तनी, हमका देख के दुई पहाटा काट चली आवा, काहे के होई जाए, यहाँ गए रही दुल्हनिया काटे। के नकिया काटत है? हमार कटा देबू तू, पकड़ा जल्दी। ऐसे पकड़ाई गई भाई भौजी, देख यहाँ गोड़ मीजत। हम कहते तू जितना खटे रहबू वहीं दिना, हम तहार मीन देब गोड़वा, परेशान ना होवा। हम ना बहुत घाम लागत है, करिया हो जाता। हे मोर गुड़ी, चली जा तू, हम कहते कहे ना कि हमार कटाए तू ली हा तू एकदम से। का हो रहा है? कुछ ना बाबू, हम कहेन का सहेज दी, धनवा वनवा काट दे, सबके कट गया है, अब का करी? जाए ना फिर का, इतनी जा, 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 काट ले। जा। हे बाबू, बहुत धूप लागत है, भियान चली जाब काटे। देखा। भियान, जब ऐसे भियान, भियान कर के धनवा कट गया, कब जाबे करबू? जा, जा, देखा, जा, जल्दी जा। देखा, अबे नहीं कहा, नहीं काटे जा, हाँ। अब देखा, नौटंकी ना करा, जा। हाँ, तब हनुआ से उपाय बा। जा जल्दी। हम ना जाता। जा, ऐसे करत करत सीख लेबू। ना बाबू, बहुत धूप लागत है, करियो हो जाती है कि नहीं? हम कहा थे तू अबहीं नहीं कहा, बहुत गोरी है तू, चांद के एकदम धोई है। चलिए चुम्मा, जा काट के धान। जब अलग बिलग कह दिया तो क्या करे फिर? ए करी है। तू सीधे सीधे चली जा बस, जल्दी जा। हम ना जाब। जा जल्दी। का तकलीफ है तो कही बतावा। हम काट ना पाए धान। अरे जाबू हुआं बाटी में बताइए ओए। जल्दी जा। का के यार, तू सब एकदम मनबढ़ कैले यार। अरे हम का मनबढ़ का तो उनकर सबेरवे सहेजत ही जा काट दे। सारी कमी तोहरिन ब्याह का जान ले। और साइकिलिया ले कहाँ उड़ा है? अरे, जात ही बजारे तनी। बाजार जाए का, तो चला जाए का, पाटा तू पटवा जा। चला जी, तनी ठेकवा पे लाई लिए, गाठी नहीं खट। काहे के ठेकवा पे जाबे तू? बंद कर देते हैं, जान ले, जब से धाने कटिए चल दिया, जान ले, पहुंचा हुआ वो ठेकेदार कहिए, "भैया खत्म है संजय।" हम सोचे सवेरो ला धई ली, लगा ले, तबे खट पउबे ना। जावे पड़े का आदमी, जान। ये साइकिल खड़ी कर दो, पहले जा काट के आओ, फिर जाए ठेकेदार। चल। आग लागो बादर पड़ो, बभना के पतरा, गवन के हमरे बनत नइखे जातरा। हमरे घरे के मनई से ना हमार जीव उबियाइ गया है। बतावा, आखिर इतनी जून होइ गया, हमका आए आधा घंटा ज्यादा होइ गया, इतना खेत काट ही डाए दुई पहटा। आ काल ऐसे कहे है, ओह खेत में काटे बरे, तो पहाड़ा पढ़ाइस मेहरारू, आज कह के आए तो कहीं चला आवत ही। आए, गोड़ हाथ मिजावत यहाँ बैठ के, इनके शर्मो लिहाज ना लागत। हमार बहुत जीव उबियाइ गया है, कितना हम सही बर्दाश्त करी। अबे अइहैं ना, हमका खुदे जाए के पड़ी। हमहू के इतना भीड़ ना पड़ी है, चाहे काटे चाहे उफर पड़े। जानत हो हमरा जीवा मनई के हियाँ से खट के जाई, गोरुओ बछरू करी, कोयरो पानी, गोबरो पाती, उहे चुराई धई दे बस। मऊ जात ही काटा पूटब ना, सरगई जाए सब। हमसे धान कटावत हैं, धान कुछ ना काटब। कबो करे ना आई तो ना करब, चाहे जौन होइ जाए, चाहे जितना सोचिहैं कि चले धान काटे, चली हम करिया होइ जाई, तनिक जौन गोरा नहीं जाए, आपे काटे ओटे, खाना बनाई, ओकरे बाद चली खेतन में करी। ऐसन काजर, ऐसन बिंदिया, होठ पे ऐसन लाली, गाल पे पाउडर, ऐसे का भौजी? का हो भैया? का थी आधा घंटा पहले गऊ धान काटे, काट जाऊ का पूरा? अब तोसे का बताई कि ना बताई, हमारा दिमाग खराब है। हमरे घरे के मनई जब इतना चपराहा मनई है, तो बतावा धान कटे? का भवा? का भैया, हम अकेले काट लेब धनवा, हमहिन अकेले खाई थी, तुहिन बताई दे। ई तो बात सही है, ना लिया गन का? कुल घरौ खात हैं, मान ला छोटकऊ कतो चला गए हैं, बाबू कहे, बाबू दुआरे मुहारे रहे, लड़किया गदेला देखे घर दुआर, ठीक है? हाँ, हाँ। हम रोज जाइत काटे, आ देवरनिया जौन यहाँ एक दिन ना, उनका दुई दिन कहे, लेकिन कहिए चला आवत है, साथे जाबो न करिए, खेते में पहुँची है ना। उनका तो मुँह जानते है, वो तो जब देखी तो मोबाइल में खोजत आथिन कान का। हाँ, ओकरे बारे इनके दुख तकलीफ ना होए। आ जानत है, दुई पहटा काटे, भले तनी देर गए होई गए, लेकिन छोट के तो हइये है खेतवा। हाँ, हाँ। दुई पहटा काट के आवत ही, ना आई तो आज हमहू रंज हमरे बहुत तेज लागी है। आई इनसे पूछी हम तो कि कहो, कहती ऐसन कटे? हम तो कहा थी अलग लोग ये सबसे बढ़िया रहा है, उनका समझ में भैया, आए। जानता है, अब जब ऐसे करिए ना, ढेर दिन चले चलाए ना, हमहू अलग होइन जाबे, हमहू वापस चेतब, हमरो दू ठे लड़किया बच्चा होई है। सही है भौजी, उनके आदत तो कुछ गंदी है। और एक साल तो शादी बियाह भय हो तो चला ठीक है, नहीं नौसरी है, 2-4 साल ना निकलू। तो अब जो ना 4-5 साल होइ गए, दुनिया देखा था जेकरे मनई ना रहत करवैया, हम सब तो 6 महीना ना आए, महीना 15 दिन ना आए। मई में बियाह भा है, 30 मई, 31 मई पक्की रही ही। और 10 मई के बेरन पड़े लाग है। हाँ, जानता है? हाँ, हाँ। तुरंत से निकरे लागे, करे लागे, का करी जब मनई ना, ना मजबूरी रही भाई। वो तो बात सही है। अब जानती है भौजी, नया जमाना है, आटे उड़े लागत ही ना। अब हम तो इतना सहे ही, तोहका हम तो इतना सुख दीन कि 4 साल घरे बैठी रहू, अब तो निकरा, अब तो करा कुछ। सही है। हैं? बहुत मूड खराब भाई, ई बारे हमरा तुम्हारा चली है, आज हमारे घर खिचहनी हो, एका जान ले। जा फिर करा खिचहनी, हाँ, का बताए, मुँह चली काम रहन कुछ। हाँ, जा कैला भैया, मूड बहुत हमारा है खराब, जाने के नहीं। का हो चौधराइन? का बा? हियाँ तू बैठ के जौना मोबाइल चलावा, हुआँ हम जौना दुई पहटा धान काट के लखत है तनी जून से। का तोहार बाप काटे हैं धनवा? बाप पे जिन जाओ, बिल्कुल बता देते तो। हमका अंगूरी जिन देखाओ, समझू? दुई पहटा काटे या तो नाचे गाए नहीं काटे या, खात यार है ये बे। अच्छा, हमार इतनी बड़ी गर्ज ना ना कि हम खेती बाड़ी पूरा नेमटा के धरी ही, घर में चूरा चूरा सब केहू खा कुल घर आओ। तो समझू? तू करत या बहरे तो हमहू घरे बना चपावत है इतना, इतना, तू समझू कि नहीं? हमहू खेते बाड़ी से आई थे, जौन करे ला रहा, तौन करी थी, समझू कि नहीं? हमका तमतियाऊ जिन, छोट यहू छोट बन के रहू। अब तहार बाप दहेज ना दे, हमरा बाप दहेज दे आए। एका जान लू तू। तू हमका ज्यादा तमतियाऊ जिन, समझू, तोसी कम ना आए ही। नाही, तू तो हमार बड़की माई है गे हो, काहे से पहिले तू आऊ, बाद में हम आए ना। और का? हाँ, और का, और का, बोलन तो जो ना अम्मा है गे है तू। ये इतनी इनका जो ना टऊ हो गया है, काहे काल कहे हो चलते ही आओ, कहीं हाँ चला आऊ बे, आज कहे चलते ही आओ, और साथे ना जाइए। देखा कितना मनई यहाँ देवरान जेठान साथे जाइए, और साथे जा झूठिए कैसे बोले? झुठिया का? कौन झुठिया बोले तोसी हम? जांगर हइये ना, ना तोला भे। का होई? तोहरे कितना जांगर है? काहे ना जांगर है? घरहू करत ही, बहरहू करत ही, गोरू बछरू, दुआर मुहार, खेती बारी काम ना करत ही। करबू, ऐसे करबू तू। तू हमका बार बार हाथ देखाबू, तू हमसे लड़बू तू, हाँ? अब तू हमसे लड़बू? नहीं, तू लड़बू। का? सबले नागिनी है। सबले नागिनी है भाई। सबले नागिनी है भाई। हाँ। ये कुल के दुनिया हार गई। No, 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 no. नहीं, तो पटकबू। ले, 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 बता, कुकुर के, ले। अब तो तमाक खियाओ ना। तेरे जैसे डोइनी छे करे। हाँ, आज तो कचरा ही ना काटने ना और गिरा कचरा। तू कचरा। आवे? हाँ, आवे, जेका आवे खोल। आवे। अकेल पावत नहीं, दुबली पतली मनई के ठेल के बहा दे। तोहका भैंस मोटकी ना कहे हो तू ना, तोका गिराए के आज लतिया इतना। तो खाए ले, तो मोटाई जा। तो पेल के अढ़ाइया बे मोटाई जा। मेरे घर में दुबराई है यहाँ। वो कहत है। सगरो नागिन बाई, नालायक। तू कौन नागिन से कम यार डाइनिया? लाज शरम है क्या ना? छिनारी कहीं की। अबे हुर देबे, ज्यादा बोलबू। हम हुर देब तोहरे मुँह में। हाँ, तो देखा थे, तबे तो पसर गयो हूँ। वो कहत तबे पसर गयो हूँ। तो का आज खुनवाओ? तू के खुनवाओ, रुका अपने बाबू के लाए फोन करी थे। तेरी नागिन की छे करे डाइन का तो कर। बनाई काहे खाई अपना मर्दा के कमाई ला जाई। रुका, इनका बताई थे मोटका का। बाबू के लगे अपने फोन लगाई, मारे हाथ गोड़ से बात तोड़ दे। हथियाऊ कतौ का। आवन तो हमरे बाबू बताई थे इनका। हेलो। हेलो। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते। बाबू जौन हमरे एक जनी मोटका भैंसिया हुआ, हमारे मारे हाथ गोड़ सब तोड़ दे। के मारी से? मोटका? हाँ। काहे का? मारे माँ हाथ वो तोड़ दी, बहुत धान काटे कहत रहे बाबू, हुआँ कबो करे ना आई, हियाँ हमसे धान वान कटावत ही। अरे तो ये मजाल है कि धान कटावे जल्दी आ जाए, घामे बा। हाँ। जब कहो के ना यार, काहे परेशान करत? जल्दी आवा बाबू, और हम कुछ ना जाने। चल ठीक है, बाबू, फोन रखा, हम आवत है। ठीक है। मारे, टिंगनी उंगनी सब तोड़ दे। धर्म कर आइले, मारो बे भुलभुले, धर्म कर आइले। हाँ बाबू, कहाँ का बाबू? रुक जा, रुक जा, रुक जा। का भा? काहे बमकत हा? अरे ऐसे मरिहे। अरे, बता, बता। अरे बात चल के समझ लीन जाए, तब जानत हो रिश्तेदारी यार, तोड़ा ना जात हो का। हैं? चला आवा। हाँ, चला। बुलाओ, बुलाओ, कयान घर में होए। रो लंबरदार, रो लंबरदार, आ केहू? केहू भैया ना आता है। ना बाबू, आवत या, आवत या। हाँ, हाँ। का भा? दे, देखो, कुल मार ओर बतावा दे, ले। तोड़ ताड़ दे, ओहो। तोड़ ओड़। बतावा, मार दे, यहाँ देखा था, हाथ एकदम करिया हो गया। के मारी से? हैं? वो नहीं, जोन हतिया हुआ। कहाँ गइन हो? बुलावा उनका, कहाँ गइन हो? वहाँ बाटे। आवा। आवा बाबू। चला। आवा। आवा बाबू। हाँ। ये बात नहीं। का भा बाबू, नमस्ते। नमस्ते। ई बतावा, काहे केतना मारे है कि एकदम हाथ गोड़ एकदम करिया होइ गवा? अच्छा, हम हाँ? नहीं मारे। अच्छा बाबू, सुन ले, हाँ। कायदे से। हाँ। सारी बात तबे बोले। हाँ। ये हमसे छोट ही ना। हाँ। शादी बियाह हमार पहले भए। हाँ। जब ए हमार इज्जत न करी, तो हम इनके कितनी इज्जत करी? अरे, अब मान ले बड़ी है तो थोड़ के तुहूँ के लिहाज करे के चाही ना। बड़ी है तो हमका मारी है? अरे, तोहका तुम देखत है, जेकरे लाग है एकदम करिया भवा, देखा हाथ गोड़, हमको हाँ? देख ले, कट गया है। कहाँ कटा बा? हमका कतो ना देखात है। कहाँ कट गया बा? आई का बा? देख लिया, या देखा, या देखा, कुल कट गया बा। बतावा। बाप है ना, हाँ? ये नहीं देखाए, हमार ना देखाए, मानत हमहू तोहरे बीच। अरे, तो यह तरह थोरो मारे के चाही। जयराम। जयराम, जयराम। पूरी देखा, देखा, बात करत रहा। अरे, कस का देखा था बिटिया के हमरे मार दे, यहाँ कुल एकदम हाथ गोड़ फूल फूल गया है, कट गया बा। ई सब का बाटे? अरे, का बा घरे पूछा? तू रहे ना। हाँ। हम पूछ लिया। काट के इनसे कालो कहे चलत ही हो आऊ। आजो कहे देखा तो उसी बताए कि हम जात ही धान के खेते में। ठीक है? ये कहीं चला होगा, रोज ऐसे हमका पास पढ़ाए देंगे, ये चूल्हा में सारा दिन गुजार देगी। कटी है ना तो का हुआ, अपने कट जाए धनवा। अब हुआँ से आज हमका अंगूरी देखा देखा बात करती हैं। ये बतिया प्यार से कैसे हाँ, तो हम समझाए रहे, चली जाओ, धान कटा लियो। नहीं। हाँ? हम नौकर अरे, मान लिया। देखा, सुना। हाँ। सुना हमार बात। हाँ, बतावा। जब घरे में आहा तो काम करे के परे। अरे, तो बनवत क्या है, खियावत क्या है, सब कुछ जानत हुआ, पूरा देखत क्या है, गोरू चारा, पानी सब। बनवा खियावत गिनती ना होता है। नमस्ते। आओ साले साहब। नमस्ते तो है, ओढ़ी बिछाई बतावा। अरे, कैसे बिना बताए आइए, चला, चला। अरे, बताए का? पहले तू चला, हुआँ बाबू, बाबू, इनका पहले थामा तू। लौंडा लौंडेरी है ना, इनका हम थाम ले बाबू। चला, ठीक है। अच्छा, का बात है, का बात भाई? आप बतावा, फोन करके इनका मैया बुला ली या तू जनी अरे, फोनो कर दी। काहे बरे, का भाई, अब हम सबे पता नहीं का बात भाई। ए मोटका हमका मार दे, गिरा देख लिया, देखत है, देख लिया। का बताई, घर बना रहा है, सबे गजब की चाहन करे है, तू समझे में नहीं आवे। मोटका उटका बनवत यहाँ। उनके कति जा तू। हम कहते हैं तोरे सामने का भाई की चाहन करे यहाँ तक। कहाँ रहत है तू, का देखत है? अरे का करी, गदेला है इनका, हम पियावत बैठा रही। अरे तो अबे गदेला यहाँ का हुआ, बुढ़ा गए यहाँ। अब देख लिया। ए छोटकउआ, इनका ना हमेशा उहे सेनुर टिकुली देखत बैठा रहवा करा, कतौ कमाए दो पैसा जिन जावा करा, उहे कहे के मतलब है इनका, कहाँ रहत है? अरे कहाँ रहा, मार पीट देखत है, मार दे, यहाँ कुल लाग बा, फूल के बाटे, आखिर देखा, कहाँ रहत है? झगड़ा लड़ाई के तो ई बताओ, साफ साफ बात का बा, काहे बरे झगड़ा भाई? बात ई है कि हम धान काटे गए, काला इनका कहे चली जाओ, आ जाओ कहे इनका चली जाओ। जे करे ते बोले, खेती बारी में आज का साल बिया गवन भए भा निकालती ना है बहरे, हम इनका ठेका ली नहीं करे का। और वो ऊपर से आज पूछा था, हमका करिए, मार दे, कमूरी दिखा दिखा, बकदही करिए, ए हमार माई यही। बात सही है। देखा, सही, देखा, हमार मेहरारू झूठ नहीं बोलत। अरे, और का? हमार बिटिया झूठ बोलबे ना करे, कबो बोले ना बा। नहीं, सब गलत आटे। ना, मेहरारू ऐसे झूठ नहीं बोलत भाई, और कौनो कमी होए, अलग बात है, लेकिन झूठ तो नहीं बोलत। हाँ। अच्छा, हम झूठ बोलत ही? हम ना खाना बनवत रहे, हमार हाथ पकड़ के लाए, घर्रा घर्रा मारे लागे तुरंत। देख लिया। छुट्टी नहीं आऊ। का जानी कहाँ रहे, कम से कम हरदी तेल तो लगा दे के चाही, पाक है। इनका मारपीट के लिए है। जब लपटियाई गई, हमरा यहाँ देखा लागा, देखा था कि हाँ, देखा, देखा था, गठिया के फूली है, देख। अरे, यहू लागा, देखा, पहले देखा। देख लिया। इतना अत्याचार ना करे भैया, हमार चूड़ी फोड़ दी। हमारा सब चूड़ी फोड़ डाए यहाँ। हमार कहा के मतलब, भरे मन से दुना पहलवानी लड़ी है ये। अपने मेहरारू तो मन बढ़ के है यहाँ, जेका मर्जी कहे मारे पीटे। बड़कई यही, हाँ। यानी कि डांट बोल सकत ही, लेकिन इनका ही फर्ज ना बनत कि इनके ऊपर चढ़ के मारे और करिया में। अरे, जब ये मारी है इनका, ते का करिहे, दिया देखाइहे? हम कहा था इनका सहायक बुआ टे। कैसे सहाय? वो जमाना गा। अच्छा, अब सबको शांत रह। सुना पहले। चढ़ाए ना। हाँ, हमारे तो चढ़ाए। सुना पहले। हाँ। इनका एक बहरे काम करती है, घरे काम करती है। हाँ। इनकी ये कहा यहाँ नहीं। हाँ। तो बियाह से ये बहरे काम करे, ये घरे काम करे। ई बात भाई, तो का? ई बात भाई, धिन तना। पहले पूछा इनसे। अरे, कैले घर देखा, हमार बिटिया बे न धान काटे है, न गोहूँ काटे बा, तू आपे घरे में रहे, खाना बनाए, खियाए, आ जे बड़वार है, उ आपे बहरे के देखाए। पहले बात सुना ना। बाबू सुन ले, हम कहत हई नैहरे में ना मनई करे रहत, लेकिन ससुरन जौन परत करे परत है, और इस तरह करे गुजारा नाई ना। आज और एक में यहाँ ना करत, यहाँ भियान अलग हो जाएंगे, कछाड़ मार मार दऊ दूर गिर गिर पर। करी है भैया, सब करी है, सब करी है। ओका तो तुहू करबू, तुहू के नाटे, हमें सुनाई। जब जइहें खेतवा में, ओका तो एहो हमसे हमहू कहीं हमसे बनत ना, हम कहे, "जा बड़कई गए बा, जब न बने बतइहें।" अब ये जा, अब इनके का बतइहें? अरे का जा, जान तो कबो काटे पीटे ना आया, हाथ गोड़ काट ले। हम कहा था इनका, मेरे घर में करे काज, उनका खेती बाड़ी रहन तो कसो पता ना रहन कि काम करे परे। जब अढ़ैया अढ़ैया खात ही तो करिए ना दूसर के करे। तू अढ़ैया खा लेवा करा, तू भैंस हो जावा करे, एक दाना 100 दा कहे यहाँ, समझू? खट के खात आई, बैठा क्यों ना खियावता? जौन बिटिया का और बहिनी का आए हाँ, जौन आटे तरफदारी करे ना, लिया ले, लेके जाए नहीं घरे में। अरे, अब कैसे लिया ले, जब शादी ब्याह के है, बहरवो कह के देखाओ। हाँ। ऐसे कैसे चली जाए? ऐसे ना होए। हाँ, तो फिर घरे में हमरे रहिए, तो करे परे ना, फिर इनके सब के जा चले चलाए ना, हमहू इनके साथे रह ना पाओ। बस। जा तो हमहू इनका लिया एक जाब। का चाहता हमरे घरे में अलगौजी हो जाए? आई जब इहे हाल रहे तो जान तो अलगौजी होइन जाए, मारपीट, झगड़ा, लड़ाई। तू शायद ये तहा कि तोहका रोके के चाहिए। अरे हम तो खुदे रोकत तो हइये है का। अरे और का? ये बाप बहन बिटिया। हाँ? तू शायद ये तहा कि अलगौजी होइ जाए। जब मारी है, गरियाई है, कुछ समझबे न करी है, तो आखिर का होए? अच्छा, ये बतावा, इनका बाप है, हमरो बाप है। हाँ? थोड़ी देर का बुरा जिन माने। हाँ? हियाँ तू देखे आ रहा है कि हमहिन मारे, नाहीं मारी? नाही। आय? नाही। तो कैसे कहा था तू? आए जे फोन कई के बताइहैं, खुदे बा सर, इन्हें देखात बा। अरे, अखिया के सामनवे। इनहू के देख ले, बराबर है, कैसे उनका तो कतो फूटे फाट ना देखात है, बिटिया के देखा, कुल एकदम गांठ हो, देख ले, कुल फूट के बा। हमारे ना देखाई। अपने बिटिया के देखाओ, दूसरे के बिटिया है। ये कुल फूट जा। करिए भाई, है। करिया ना, फूट फाट गया है एकदम। जानत है बाबू, हाँ। ये नहीं पाछे दो जने, ये नहीं बुढ़ऊ लेत है, नहीं। हाँ, हाँ, ये जानत हो, ये तीनों जने ये इकट्ठा, हाँ। चला ठीक है बाबू, सुना एक काम। हाँ। एक काम करा, अब अनुज हम तुहूँ बता देत ही, बाबू को बता देत ही, अब एनहू बाप भाई बोलाए नहीं, हमहू बता देत ही। हाँ, बता दिया। काट ले, लेकिन गोहूँ हम एक में ना बोउब, जेकरे जांगर होए आपे करे, हम आपे हिस्सा कइ लेब, हम छोड़ चला राधा, गेहूँ खरीद के आइए, अब आलू ला दे, यही हम निकरवाई के, अब 50-60 किलो तू काटी दऊ, और 50-60 किलो हम सब यहाँ पे काट लेब, अब यहाँ पे अलग बोले जा। हाँ, हाँ, ठीक है, हम बोआ देबे। हाँ, हम बोआ देबे। आया करे ही। हाँ, बोआ देबे। बिटिया घरा बोआ देबे। कहा था हम चली ससुररिया में, वह यहाँ हम दे देता दो चार कमरा हुई रही, शान सब करी था, हम जगह। काहे का हियाँ जौन जा बाटे एक अकेले? हियाँ तो लाई लेब, लिखित में है ना। ई तो लिखित में है। तू तो कह दे, जो हाँ। वरासत हाँ, नहीं है। ऐसे थोड़ो होत है। अरे वो का कमाओ, ओहमा जान थोड़ा बोआ, जौन होए बताया। तू घरे बताई। अब करे, त हुआं जाए के करबे और खाबे अपने घरे ना की इनके लाज शरम ना है, ना ससुरारी में जाए खेती बारी करी। या फिर एक काम कर, खेते ना जा, तू घरे में करा, हम पता है का करबे, खेते में हम कह देबे, तू घरे करा बस। सास हमके हम खरीद देख लेती कितना दोनों जने करा, नहीं तो हम ओसरी बांधब, एक दिन हो जाइए, एक दिन हो, जितना उनका वो काट के आइए, उतना इनहू काट के हाँ, हाँ। चाहे वो अकेल जाइए काटिए, चाहे ठीक, ठीक बा। इनके संती ये जावा करिए काटे। हम काट देबे, मेहरारू संती काट हाँ, ये काट देंगे। काट देबे। नहीं तो अब हम सबके सामने कह देता ही, अलगौझी तो पक्का है, माँ इनके साथे गुजारा नहीं। तू ऐसे सोचते नहीं है पहले से। ये पहले से सोच ले यार। मेहरारू के पक्ष में, मेहरारू नहीं बन के लड़त है। अरे वैसे लड़ते हैं, यहाँ देख लिया। ये भाई है। जौन ना कहे के उहो जिन कहवा। भाई है, देखा भाई है। भाई ना हो। जानता है, इनके नीयत में पहले खोट है कि अलग बिलगी कह दे ना, ये करे ऐसे बोलते नहीं आए। मिल के बाटू ना जौन एकता, और इनका दू जने के बतिया अलगाइन दे है तो का खाए बिना क्यों मरे ना? मरे ना, उतना कोटा मिल जात है। उतना कोटा मिल जात है। कहवावा जिन, तहार बिटिया धान ना काटे के रही, गोड़ मिजावत रहन, गोड़ मीजत रहन। जब पिरात रहा गोड़ हाथ तो का करे मनई? हाँ, जैसे तू मीजे हा, वैसे सोचत हा तो हाय बिटियो मीजी। कहाँ ना मीजे, साला मेहरा हराम हवे आई। केहू के दुख तकलीफ हो जाए तो जान तो ओका देखा जात है, तोहका पता ही ना है। हाँ। हाँ। मीजी थी, मिजाई इतना समझू रोज। तोहू कबो अपने मेहरारू के जान थोड़ा देखभाल के है, हाँ। बाबू रह जा। झगड़ा जिन कर, चला हियां से। चला, ठीक है। हाँ। हम तो एक चला, लेकिन मियाँ जैसन होए। हाँ। चाहे चूतिया घोड़ी कटी है, चाहे होए। अब अगर आपसे एक चीज सुन ले, अगर आपसे झगड़ा हो, कचर दे ढंग से। सही हाँ, हाँ, कचर दे, तब फोन करिए। हाँ। भले ना छुए, चाहे महू कचर दे, मेरा अपना। चला, चला, चला घरे। चला, चला। चला।